ओहो, कमवा कुल चालू होइ गया रहा ना? हाँ। होइ गया कमवा कुल? कौनो सारे फोन आवत है। रुक, चला तो, कौनो फोन आवत है। हेलो। हाँ, हेलो, ब्रिटिश साहब। हाँ, के हो? हम बोलते खम्पा। खम्पा कहाँ से बोला था? मिर्सातपुर। मिर्सातपुर? ई कहाँ है हो मिर्सातपुर? बदलापुर में, वो बदलापुर पोस्ट है। हाँ। वही गाँव बाटे ही। काम का बा? जौन कॉलोनी के पैसो लिए रहा, कॉलोनी हमार पास ना भवा बा। तोहार कॉलोनी ना पास भवा बा? हाँ। केका दिए रहे? ए, तोरे, तू ना रहा था, तोरे चेलवन दिए रहे जौन बाटे। चेलवन के हमरे दिए रहा? हाँ। अच्छा रुको, पूछा था क्या? लाइन पे रहा, लाइन पे। ओ? अरे यार, नमो कुछ भुलाइए। नमो का हो तोहार? हमार नाम खम्पा है। खम्पा है? हाँ। बहुत दिमाग कमजोर बा। खम्पा के नाम से कौनो रसीद आई रही कॉलोनी के? हाँ, आई रही। और निकले दे दे रहे हम। वो लिहे रहन? यहाँ बाबू, कॉलोनी कौनो रसीद आई रही? हाँ, आई रही। वहाँ ठप्पा लगाए रहा? हम हरक दे रहे, हम कह दिन हरक दे रहे। तू करा, म्यूट कराई दे, सर सुनत बा। तब? ये कहेन कि लगाए जिन, हम कहे अगर ना लगाइब, अगर उनकर खास होइहैं, ई ना। वो गलत लगाई दी है। और का? कह दियो तो पास ही नहीं होत कॉलोनी में। ई जो हमारा दे रहे, ये मन में नहीं करे हमारा। अच्छा कहा। कितना पैसो दिए रहे? हाँ? कितना पैसो दिए रहे? 1 लाख रुपये दिए रहे ना? हाँ। यार, पैसो दबा के रख लिया जाए, बीडीसी से डीबीडी बन जावा जाए, कौनो दिक्कत ना ना, पैसो धइ लो, कुल उठाई, कह दे पास नहीं हो, रुक कह देते। हेलो। हाँ, बोला। हाँ भैया, कॉलोनी तोहार ना पास होए। ए, काहे ना पास होए? पैसो तक के तक दिलिया। पैसो दिए रहा तो ठीक बाटे, पैसो तोहार डूब गए बा। काहे डूब गई, पहले ही बतावा, पैसा तोहार कॉलोनी ना पास होत बा ना, आधार कार्ड के जगह तू भतार कार्ड लगाए है, कॉलोनी तोहार कैसे पास होए? हमार कॉलोनी ना पास होते, पैसा मिल गया एकदम, ठीक जाने रहा। पैसा वैसा ना मिले, जाना कि नहीं? देखा, बीडीसी ज्यादा रंगदारी जिन लगाओ, अंडा में तेल ना लगाओ बा। कैसा तेल लगा रहा हमरे अंडा में? तू एक हमरे अंडा तेल लगा, हम तोरे अंडा में, अब भैया, गोड़ो गिरवा हमरे। ना, ना, गोड़े हम न गिरब, जिना हमरे अंडा में तेल लगाओ, ठीक बा? हे उन तो का तो कुछ ना हो, और तू बचा रहा, देखा तार का हाल होत, बतावा। अरे, का करबा राजू तू? जाना था ना? अब हम बीडीसी है और डीबीडी दोनों है। पिस्टलवा रखे है ना, मारो तोहरे गाड़ी में 32 ठो होल हो जाए, तुरंत ही होल होए। ज्यादा दिमाग खराब करबा। चाहे सीटीसी हुआ, चापब ना, हेराई जाबा। पता तोहरी के नाई बहुत जने आन, रख सर, रख फोन। रख। पता ना, पागल गिरल सारे कनी के हाथ फोन कर दिए थे राजू, एकदम दिमाग खराब करे के। हाँ, ई बात सही कहा था, कहाँ चला आदमी पागल। कहो यार, बड़ी डर लगत है, पता लगा कतौ जाई मार्केट वार्केट में समोसा वमोसा खाए सार, घरे कतौ फिर पाल देते भाई जी। तो कभी कभार मैनेज कर दे। का कहा है? हाँ, सुनिए कि ओकरी आवे से पहिले ही और तोका मारे से पहिले ही हम उनका बाहर में से आग देबे। का तू टेंशन लेता, हमरे रहते पर कुछ कह ना सकी। हाँ, ये तो सही, ये तो सही है। बीडीसी के लाज बचाए रहत गया, जाना था डीबीडी बने के बाद पिता है, ऐसे ओटिए ना दे, ओटिए ना दे ही देखा था चलवा ना। नहीं चलत ना, समझा था। जल्दी से नीचे में लगाओ, मारा 32 ठो होल हो धरे चाहे, तुरंत ही ले ले पूरा भरा भरे के ओटिए। हमें तीनों मिले जनते ही है। हाँ। हमसे तीनों मिले भाई हाथ गई। तीनों जन शेर हाथ गया राजू हमार। ललका, करियुआ, पियरका। अब जनते ही है। हाँ, हाँ। पियरका सरवा। ऐसे ओकर तो बोल ही नहीं सकत। भैया, अब तो छोटी का, अपन एने खर्च रखे, पिलुआ। बीडीसी साहब, अगर तोका कोई छुई दे ना, अगर तोरे, ओकरे गड़िया में चाप दे। हाँ, ठीक बा राजू, जब ऐसन ऐसन शेर बाटा हमरे लगे, तब कौन टेंशन बाटे? मारा सारे गणियम होल हो जाए, ओकरे 32-35 ठी आवे दिया सारे के जवन हो, केहू भी आवे कॉलोनी पास करावे ने, कॉलोनी पास मत की है। तब ये कॉलोनी पास ना ही होत बाटे। जी साहब, एमे एक होल और कर दी क्या, एक ही होल बा? नहीं राजू, रहे तो छफेरा है, मारा बेक्का जान तो 12 के जरूरे निकले सारा हाथ से आई की। सर, तब तो एक होल यह बा, एक होल हेवा बा, एक होल यह बा, यह बा। हाँ, ऊपर से रख दे। तनी देखा कौनो दरवाजा खटखटावत है का? देखा कौनो हन का? अरे बीडीसी साहब, हमें लागत केहू आई है। भाग जाए। आओ, कौन काम बा? हमसे बीडीसी साहब मिले बाटे, काम बाटे। साहब मिले बा? हाँ। भाई, कहाँ गए बीडीसी साहब? कहाँ नहीं करे, उनका परेशानी जाना था ना। हिसाब करे गए उनका? हाँ। हाँ। जा जल्दी बुला लिया, लेट जिन करा। तो रुका जात। ये आई भो? जौन खटिया खटकार ना रहेन, हाँ। उन्हीं हैन, जौन आयुष के भेजे रहा। हाँ, हाँ। हाँ, वही। चला देख लेते के है ना। हाँ, चला। कोनो काम उनसे आई हन का? हाँ। कथा भी ना आई हन? पता ना, जो लागत है, कोर्ट उठाने, जंजहेरा कॉलोनी पास कराए हैं। हाँ। उन्होंने पैसे लिए रहा? नहीं। उनसे ना लिए रहा? नहीं। चला, उनकर पास कर दिया ना, तो उन्होंने पैसे ले लिए, एकरे बाद लास्ट में सुना, ठेंगा दिखाई दी है। उनसे ने 1 लाख दिन ली। हाँ। 5 लाख रुपये ली है। हाँ, वही लेके एकरे बाद लास्ट में ठेंगा ऐसे दिखाई दी है। 5 लाख रुपये ना तो 3 लाख तक बात कर लिया। हाँ, अपन अपने हिसाब से तोह से बतिया ले जा। ठीक बा। हम तो बतियाबे करब, एकरे बाद जा, जा, ओहरी लिया जब छोड़े ले, हाँ। ओहरे बतिया ले जा। उनका बहका दे, कह दे हम उनसे बात के कम करवा देबे। हाँ, हाँ। हाँ। और बाद में एकरे बाद कह दिए कॉलोनी फॉलोनी पास ना हो तो कुल रख ले। और के पैसे से कुल लूट के धर ले जाए। हाँ। जौन हो देख ले जाए। चलो, चलो। नहीं सबन का? हाँ, नहीं है। का हो? हाँ, बीडीसी साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और बताओ? ठीक बाटे। कैसे आज यार? ए, बीडीसी साहब, हमारे की कॉलोनी जौन कह रहे आपके, पास करे, पास नहीं करे। पास हो गया है। हाँ। आधार card, pan card, voter ID, driving licence, इतना चीज लगत है। अगर भतार कार्ड हो तो वो पहुँचाए दी है, पास हो जाए। लेकिन जाना था ना, यही लगत। कैसे कहा था, तोरे सतवा सतवा तेल ना लगा रहे, अब ना कहवा कि प्रिया चला, ए प्रियांश चला, हम प्रचारवा कइ दे, अब न करबो था। तेल लगाए रहत राजू, कहाँ हम भागत है? कहाँ हम भागत है? तू से अंडा में हमरे तेल लगावत गया, हम खड़ा है बराबर। 5 लाख के बजाय 3 लाख दे दे। अब तू का ना भाई, हम तोरे साथे साथे ना खाटे, तोका कुछ सोचे के समझे के चाहे। प्रियांश हमारे साथे साथे कुल करवान है, ओके साथे कुछ कम बेची, कुछ पास करा दी, गरीब बेचारू बाटेन, तो करे चाहे तो करते ना है यार। हाँ तो कहे ना कराई दे कि नहीं आया कि ना कराई, तो का बताओ, नहीं आया है? नहीं। जौन हमार काम बताओ, हम करावत है, इतने बताए ना, खेई जरूर लगे। कुछ कम बेसी करे। चला, हम समझ लो कितना देबा। 1-2 लाख दे दे। हाँ। अब गूगल पे करत हो? हम गूगल पे ना करी, गांड पे करी से। कर रे, ऐसे बोल बे। हे डंडा देख के गाड़ी में डाल दे बब्बे। इनका तक समझाए ले। साइड हो, साइड हो, साइड हो, बात होत बाबू दुई आदमी से ना। हाँ यार, कपड़ी फाड़ गया है। ए, साइड हो, साइड हो। साइड हो भाई। जौन तहार बॉडीगार्ड है ना, चापा फेरा जाई माए, इनका समझाए अब ले। वो अच्छा ठंड में जो लोग फेंक देबा। शांत रहा चेला, शांत रहा तू। अरे, वो बहुत खतरनाक लड़किया है, एका बहुत सीधा जिन समझा। चुप रह बिन नहीं, चुप रह बिन नहीं, शांत रह। लागे पटक के रेले ना तो लगबे ही खेले। समझा दे, पेली भरे के बाद ना, रह जाई। छोटा भाई जी, थोड़ा जाए दे। बड़ा धमाका, बहुत मारे। तनी क्या हाथ कायदे से रहा, मैं देखा था ना, मारा 32 ठे नीचे होल हो जाए। खड़ी नीचे बैठा है ना, उनके चाप ना सीधे ऊपर चल गया। हम? हाँ। ओरी के नाई कनी कितना जने आए हैं, और कनी कितना जने यहीं तेल लगा के चला गए हैं। समझे? तोरे तू आया कॉलोनी पास करावे, का करे आई यहाँ? तुम्हारा कॉलोनी पास करा और पैसे इतना डिमांड ना ले जात, बतावा सको। बिना पैसा काम ना होत हमरे की है। नहीं होत? हाँ, नहीं। बोलबा तब भी मरबा। अबे जाए उबा, का भाई, परसरवा कह दे कि ये दे ठेऊ ना पर वोट दे तो का। अरे देत हैं राजू अच्छे अच्छे, तोहार का बुनियाद। वोट तो समय बताए के लिए बा, के दियत बा, समय बताए। आदमी जब सोझे ना मनते ना, तब टेढ़े निकाली थे मुँह। इनका लागत हम अब इनका समझाए, इनका मार ओढ़ देबे। ना, जाए दे, जाए दे, खड़ा हुआ सही से। इसी आवाज एखन दंदवा के रखे, सीधे ना रखे। तोहर काम होइ जाए। जितना पैसा लगे, उतना दे देबे, तोहर काम होइ जाए। जौन जौन बताए तोहर प्रूफ, ओकर ले आके दे दिहे। अब तोका बतावे, आवा वोट आने तो बता, पैसे लेबा तुमसे, तो कदे ठेहुन देबे, ये अंडा मार के लगा ना, ठेहुन देबे। जिन लगा तेल जा, उठ, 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 सारे, उठ, उठ, भाग, उठ, उठ। अरे, पीछा गरमा जी। उठ, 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 गरमा जी। उठ। ए, बाहर भगा, सारे, गेट बाहर करा। का हो, गया कि नहीं? भगाई दे, मार भगाई दे। मार भगा दिया ना? और हाँ। लेकिन अब की ना बड़ा दिक्कत होए राजू, ओटी एक सारे पता लाग ना दे तब। का दिक्कत हो, डराते क्या थे उसे? अगले दिन 500 से ज्यादा रहा। अब दो ही मनाई, तीन ही मनाई, बस खाली गए हैं। हाँ। का बाबा, सब वोटे जितबा तब चाहे जैसे। चला ठीक बा, देखा ऊपर वाले के हाथ में सोझे न देही ने, मिली रात बिरात में एक कट्टवा सटा के नीचे में पी लीजिए भाई, साफ हो और जाए। का? चल जाए ना? हाँ, चला तब। चला।